no, no, no. अरे रे। आधार कार्ड बनवावे के चक्कर मा हमार जौन जौन गत होइ जात भाई। कहे रही हमार मेहरारू आधार कार्ड बनवावे के, देखी दुकानी खुली ब्याह के न्याय इनकर आज। संदीप भैया हुई तो बनाइन दी। यह दुकनिया का लागत है? चलिए अंदर वो देखी तो। नमस्कार भैया संदीप। भैया नमस्ते। भैया, ये कहते हैं मनई के आधार कार्ड वोट बनत का सुनी? आधार कार्ड बनत है। हाँ। ना, ये भैंसी के बनत है। अरे, भैंसी के बने राजू? नाही, मनई के बनत है। तब तो केकर बनवावे का? मेहरारुए के अपने बनवावे के रहा यार, नहीं तो मैं जा घर लतिया हो जाए। आइ न पाए न। आइ न पाई है? आइ न पाए, तब कहत ही। देखा भैया, हम जाइत नाहीं बनावे। आ जे आवत वही बनाई थे। ओका लिया आवे के मतलब आहे कि ओका जब कपड़ा पहिराव और सब कुछ करब तब त आए। अरे यार, एकर मतलब घर उइसे रहत है ना। अरे यार, तू तो हमरे मेहरारू की इज्जतिये लूट लेबे भाई, का करता हो? तो? अरे हम तो उनका लिया के आवा, अंगूठा लागे। अच्छा, हाँ? अंगूठा लगा, पंजा लागे। कहाँ लागे पंजो करे? आँख लागे। अच्छा, ई कौन चीज लागत है यार? पहली बार सुनत है ये सब आधार कार्ड बनवावे वाले। नाही, उनकर सब पूरा सिस्टम लागत है ना। अच्छा। हाँ। भाई, तो हम ये बनवाब ना, अगर कुछ उल्टा सीधा होई है तब। नाही, कुछ ना हो जाए, लिया के आवा, बन जाए। ठीक भैया? चला, ठीक बा। ठीक है। ठीक बा, जा।